अब की हमका प्रधानी जीते के बाटे, चाहे ओकरे लिए हमें गोड़धरिया करे के पड़े, चाहे जवन है हमें खरीदे के पड़े वोट, चाहे जवन हमें जूता चाटे के पड़े वोटरन के। चलो ठीक। आजकल प्रधानी। भैया प्रणाम। अरे भैया प्रणाम, भैया देखा, प्रणाम। ध्यान दिहे, प्रधानी लड़त है अब की। अच्छा, अच्छा। हाँ, वोटवा हमही के दिहे। अरे भैया, काहे के अइसन बात कर रहा राजू? तू तो घरे के मनई है, तोहका न वोट दिया जात, के का दिया जाए? बस वही उम्मीद बा आप सबसे। अरे बस भैया, बस इतना जान ला, पूरा हमरे घरे के सबकर वोट तोहइ के मिले, समझे कि नहीं? अच्छा भैया। हाँ, हमरे घरे के वोट तोहइ के जाए। रुको जरा, हाँ भैया। सबर करो। कुंवरी भैया प्रणाम। केथाक प्रणाम। सब दिन दिहे हमार ध्यान, एक दाईं और पेलही प्रधान बचवा। केथाक ध्यान देई भैया? केथाक ध्यान देई? काव किया तू हमारी ने? हैं? तू हमरे बूढ़ दादी की पेंशन खाई गए है, हैं? हमरे प्रेग्नेंट मेहरारू के पैसा खाई गए है, कॉलोनी के पैसा खाई गए है। अरे यहाँ तक तू न्याय छोड़ा, तू हमार लैट्रिन तक खाई गए है। क्या लैट्रिन खाई गए तोहरा? अरे काहे के मतलब लैट्रिन के पैसा खाई गए है। ले आ गए हैं। है ले, लड़कवन कुछ जौन है, तीत मीठ ले आए, खियाई पियाई दी है। कहो राव, तोहर दिमाग खराब है, तू हमका खरीदे चाहता है? तू पैसा से वोट खरीदे बा, हैं? पैसा से वोट खरीद जात बा? ए, हम पैसा बिक जाब तोहे लागत बा, हैं? पैसा से बिके वाला लागत है तोका? पैसा देता है भाई बड़का। तोहरे प्रधानी में हमका बहुत दर्द मिला बा और बड़ी पीरा। रुको जरा, सबर करो। हाँ। ए बछाई, हाई ला, हम देत ही तोहे गोल्डन जीरा, तोहार कुल दूर हो जाए पीरा। अरे प्रधान, अरे तू टेंशन जिन ले प्रधान, इतना जान ले पूरा हमरे घरे क वोट तोहरी ओर रहे, जहाँ कहबा उहाँ तोहरे बिना खड़ा रहबे, समझे? अरे बहुत बढ़िया प्रधान, बस एकदम जान ले तू दिल खुश कर दी। वाह बेटा। हाँ। अरे मजा आएगा ना भिड़ू। भैया चलत ही तब, ध्यान दिए हमका। कहाँ चलता है? जा चुपचाप निकल जी, काल क लवंडी आया प्रधान लड़े, प्रधानी लड़े, जा सीखा कुछ पहले ही भैया से। बैगन। बिगड़ा बात है। हाँ। जा फिर पछतावा पहले ही। अरे सुना, उनके 50 साल की एक्सपीरियंस बा, वहाँ से भाई सीखे की जरूरत बा। जा, जा, जिताओ भैया। क्या, ये प्रधान है, जा निकल जी, भाग से। अब की सावन में सढ़ुआइनी हमके घरे बोलाओ ना। अरे यार, तो बड़ा बढ़िया बढ़िया कजरी उजरी गावत है यार। ई कहत ही, हाँ। चलता हो, चली नेवता खाई आवा जाए। नाही भाई, का हम भाई? नेवता उता खाए नहीं जाब। काहे के? अरे राजू, देखत हा, हमरे कपड़ा उपड़ा हइये नहीं, नहीं। अरे कपड़ा तू टेंशन जिन ले। परेशान आदमी है। अरे राजू, हम बाटी, तू का टेंशन है? कपड़ा तोका हम एक नंबर ले आके देत ही। ठीक ठाक कपड़ा ना है मैं। अरे हम देत ही तोका नया कपड़ा मस्त एकदम बढ़िया लाके। चला, ठीक बा? रुका, लेके आवत ही। हाँ। लेके आवत ही। हाँ, ला। पहिरे एकदम मस्त कुर्ता, एकदम नवा नवा ले आई है, हाँ? बम्बई से लेके आए रहे। ये पहिरे बढ़िया और चला आवा चली झाड़ के। हाँ, राजू। हाँ। बात हो एकदम। हाँ, जल्दी जल्दी जा, तैयार हो जाओ। ठीक ठाक लागे? ठीक ठाक है, एक नंबर लागे। हाँ, नहीं, बढ़िया कपड़ा। बढ़िया, तू पहिरे देखा, हीरो लगबा एकदम। हाँ, बिल्कुल ठीक है। रुक। पहन क्या होता? अरे नाथ हो, कहाँ रह गए चाचा हो? देखा हो, जमत उमत बा। ए राजू चाचा, हाँ। तू एकदम राजकुमार लागत है यार। ए, और क्या? ए, राजू का पूरा नेता लागत है तू तो। चला, चला, आओ चली, चला, हाँ? हाँ। चला, आओ चली। आओ। चला, आज तोहरे ऊपर सब फिदा हो जाई है एकदम। अरे चाचा, पलागी। खुश रहा बचाई। अरे कहाँ से एका खरीदा है? एक नंबर लागत बाटे। अरे राजू, चाचा के लगे कहाँ कपड़ा, हम दे तो जो ना है। चलो, यही बात थोड़ी दूर। अरे चाचा, जिया, जिया बचवा, जिया। अरे तो आज तो हीरो एकदम दिखात है, नया नया एकदम रंगाई के जात है यार। अरे राजू, चाचा के लगे कपड़ा ना आई रहा, उ तो इनका नेवता खाई जाए रहा, हम आपन कपड़ा दे है। हाँ, चलो चाचा, आओ। अरे का भाई बा, बाटा भले? हाँ भाई, पालागी। जय हो, जय हो भैया। आज तोहर आज कुछ मिजाज अलगे देखात बा। का बात करता है? अरे नवा नवा एकदम कुर्ता उर्ता, आज तोहार देख के हालत भाई अजीब बा। अरे चाचा, इनके लगे कपड़ा ना आई रहा, उ तो हम आपन कपड़ा दे नेवता खाई जाए के रहा। अब हम ही तोहार कुर्ता उर्ता हना आपन ला पकड़ा, हम एक पहिने मने। अरे चला, नेवतो खान चल। चुप रहा राजू, नहीं कि हरदम बेइज्जती करावत है। जिही ना तिही से चार जने से गावत है कि कपड़ा दे है, कपड़ा दे है, बड़का कपड़ा वाला होइ गया तू। अरे राम सियाई, चला हो चली। हम ना पहिने। अरे राम तो रिसियाई गए यार।